हाँ, चला आओ, तोहरे बुकौआ लगाए दी, दलिद्दर वलिद्दर कुल भगाए दी, है नहीं तो साल भर में एक दिन आवत है दलिद्दर भगावे के दिन। का है अम्मा, का चिल्लात हियो? केका दलिद्दर खेदबे हियो तू? तहार रे कलुआ, तहार दलिद्दर खेदबे हिन तोरे अम्मा, बुकवा लगाए दी है, त जतना कुल अला बला आउ दलिद्दर, दुख विपत, बीमारी जौन कुल होई, तौन कुल चला जाए। सब कहत है बुकवा लगाए, उजला लगाए के होलिका में डाल दियो, त कुल दलिद्दरवे कुल चला जात है, जौन मनई के लाग रहत है। तो ये चाची, अम्मा का सबसे पहले बुआ लोगन का बुकवा लगावे के चाही। रोज पहुँची रहत हिन, उनसे बड़ी दलिद्दरिन केहू ना है। उनके लोग के दलिद्दर चला जाई ना, तो ये अपने घरे ही है ना। बात ते कलुआ एक नंबर के कहिस है। जाए तनी अपने आजी से ही मेर कही होते तो मजा आई जात। अच्छा जीजी, कुल छोड़ो, तनी बढ़िया कोनो फगुई गाओ, सुना जाए, हाली हाली काम हुए। या गोझिया के मशीनी से हाली हाली गोझिया ना बनत है, फगुई सुना तब्बे बढ़िया से हाली हाली गोझिया बने। अरे खेले सियापति होली, अवध में खेले सियापति होली। यह वरी राम तो वही वरी लक्ष्मण, यह वरी राम तो वही वरी लक्ष्मण, बिचवा भरत जी के टोली, सियापति खेले अवध में होली। खेले सियापति होली, अवध में खेले सियापति होली। जनक लली सरमाए के निकरिन, जनक लली सरमाए के निकरिन, बोले सियापति बोली, अवध में खेले सियापति होली। खेले सियापति होली, अवध में खेले सियापति होली। हनुमत आज लुकाई के बैठे, हनुमत आज लुकाई के बैठे। हरियर डार लुकाई के बैठे, हरियर डार लुकाई के बैठे। हेरे कपिन के टोली, अरे हेरे कपिन के टोली, सियापति खेले अवध में होली। अरे हाथ गुलाल लिहे सब दौरे, हाथ गुलाल लिहे सब दौरे। भरी पिचकारी लिहे सब दौरे, भरी पिचकारी लिहे सब दौरे। हेरी हेरी हम झोली, सियापति खेले अवध में होली। खेले अवध में होली, सियापति खेले अवध में होली। स्वर्ग लोक से देवते आए, स्वर्ग लोक से देवते आए। रंग लिहे सब देवते आए, रंग लिहे सब देवते आए। शंभु करत ठिठोली, अवध में खेले सियापति होली। खेले सियापति होली, अवध में खेले सियापति होली। अरे खेले सियापति होली, अवध में खेले सियापति होली। ये बड़की अम्मा, तनी भर जोगीड़ा वाला गाय देती, जोगीड़ा सारा रारा वाला, त औरो मजा आई जात। हाँ रे कलुआ, गाय काहे न देब, गाय देब, गाय देब, गर्मी लागत, पहले एक जीवत त ले ली। ए देसवन के नानी लोग, का करत हियो? बने वनी भई कि नाई अबहीन? हुआ लियो, देखो बुढ़ंचो बोले लागिन। मने आज कुछ पानी धानी पिए मिली विली कि नाही, कि आज भूखा रहा खाए? सौकेरन से तीनों जनी भिड़ी गोझिया बनावत हू, बनाए नाई भई है दादा, जैसे गौवा भरे के खातिर गोझिया बनावत है, गौवा भरे खातिर तो नाई बनौती हूँ। बूढ़ा छदन जुअर मच गए हुई। अबलिक हम होते ना, त चार पाँच घर के गोझिया अबलिक बनाए के धई होतन। तोहे तीनों जनी भिड़ के का जनी कौन गौनही पंचायत करत हियो कि गोझिया नाई बनाए पतू 2 किलो मैदा के। बताओ, 2 किलो मैदा लाए रहन हम, और जन्म भर लाग गए। काव काव बनाओ, काव काव बाकी है। ए अम्मा, वाह देखो, एक तसला भर के गोझिया छाने हन, या एक घान कराही में है, एक घान हाथे में लिया बैठी हन। वाह दे ललका अभिन बनौते हैं। हाँ, टाइम नाई लागत है अम्मा कौनो चीजिया करे मा। वाह दे गुलगुला, वाह दे एक तसला छान के धई दिहन है। हाँ, अब गोझिया गुलगुला होई गवा है, अब जोन तू कह दे समोसा मोसा बनाई दी तिनका। ई आजी, खाए को तो दुइ चार ठो लेके जाए, खाओ, काव मार बकर बकर करे हू, रिसियाओ ना। और होली मा बुरा नाय माना जात कौनो चीजी के। हाँ, करे ठोकर झौसऊ, तुहू बोलबो काहे नाय? का रे दखिनिया घुंघटैया बुकौआ लगावती, हमरे दुनो बिटियन के लगाई दे तो बुकौआ। हाँ, हाँ, ज्यादा जरूरी है। उन्हन कुल के कुछ ज्यादा दलिद्दर सवार होइ गया है। ला बुकौआ लगाए के निकार दी कुल दलिद्दर, होलिकवा में डाल के दे दे, सुलुग जाए। हम तो कही थे ना हो तो दुनो बिटियन के होलिकवा में ढकेल दी जाए। काव कहुआ घुंघटहा, काव कहुआ? सुने ना, तनी फिर से कहा तो। अरे अम्मा, तुहू काव कही ना, ये कही ना, हाँ, हाँ, ज्यादा जरूरी है, ससुरे से आए हैं उनके लोग। हाँ, नैहरे आए जब बुकवा न लगे तो कवन फायदा ससुरे से आवे होली मनावे। भेजो बच्ची लोगन का लगाए दी है बुकवा। हम ना लगाइब जिज्जी, तोहे लगावे के होई तो तुही लगायो, तुही अरवायु है जोन, तुही लगायो। हम तल दिए मुला पर हम लगाइब ना वनहन कुल के बुकवा। ए जिज्जी, हम्मे तो कहू ना, वैसे हमार हाथ पिराए लाग है मशीन से गोझिया बनावत बनावत। हाँ, और कलिया हमार नईकी सड़िया ले ली ना, जोन हम खरीदे रहन। अब वनहन कुल का देखे हमार आँख फूटत ही, हम ना लगाई बुका उका। जो हमें कहू वही तो हथवा हथवा ऐंठ दिया, धइके जोन निर्मल दिया हम। हाँ? अच्छा दादा, केउ ना लगाई, वो हम ही लगाई दिया है, नहीं तो मार बवाल की है वो। तब त्योहारे में तब तोहरे लोग का झगड़ा है। अच्छा, बिटिवन का भेजी था बुकवा लगाई दियो। तीनों जनी वहाँ से केहू एक जनी और एक जनी आओ, हमरे बुकवा लगाओ। हाँ, घाम बा है, वही अंगना में मल्ली थे। आओ, बढ़िया से पूरे देही में बुकवा लगा के मल दिया तो साल भर एक दिन आवत है, तब्बे तोरे लोग के हाथ में बुकवा कटोरा देखे मिलत है। नाई मजाल हुए कि केहू ठंडी भर सरसों पीस के बुकवा लगाए दियो। हाँ, कितनी कामचोर है दादा तोरे तीनों जनी, ओका देवे जानत है, उ तो हमरे यस रहा कि जोन बसर होई गए। यनके सुनो तनी, यनके यस रहा जोन बसर होई गए। अरे इनाए शुक्रगुजार मनौतिन कि हमरे तीनों जनी यस रहा तब इनके बसर होई गए बुढ़ंचा के। नहीं आजकल के बुढ़िया वृद्धा आश्रम में वहीं दिखाए परत हिन, वृद्धाचार के लगे। इन्हों वहीं शिफ्ट कई देवा जात। हमिया ना कहा देखी ना, कलुआ का आगे लड़िका है, सुनत है, ओकरे बुद्धि विचार पर कौन असर पड़े? कुछो ना असर पड़े बड़की अम्मा, हमहू जाने रहब कि जब महतारी बाप बुढ़ाए जाए तब वृद्धाश्रम में डाल देवा जात है। हाँ दहिजरे पूत, काहे ना डाल देबो?